ई बतावा जा, हम कब से आए हियाँ बैठा ही, लखा टाइप से लेट काहे आवत है? गुरुजी, तू एका बतावा। हाँ। आज कस बिना डर से बोलाए हा? तो कस आई चल के ना, हमार धान लगावे के है। हमरा राजा जी के दिलवा टूट जाई, हमरा राजा जी के दिलवा टूट जाई। अरे हे रे हे। का बा? हम अकेले ही अटक के मरत हई, धान ओन लागे कि ना लागे? अटक के मरत हऊ तो मरा, वैसे हम का करी? खाली सेंट मार लेबा, जूता मोजा चढ़ा लेबा, चला जाबा स्कूल में पढ़ावई। हाँ तो का करी, तोका पढ़ाई? अरे हमका जिन पढ़ावा, थोड़ा कामो उमो कइला, हम अकेले परेशान हई। हाँ तो परेशान हऊ, परेशान रहा, ठीक बा, फालतू बात ना करा, एका पकड़ा, ले जा धइ दू घरे में। हे, हमार बात सब जने ध्यान से सुन लेत जा। जब अपना सब स्कूले में लेट आई थी, त अपने सबके साथे मास्टर जी काउ करत हिन? अरे मारत हिन और काउ करत हिन? और आज मास्टर जी लेट आए, अपने सब उनके साथे का करब? केस काउ करबू? चुप मार के पढ़बू और काउ करबू? चुप मार के पढ़ब ना, मास्टर जी के आज गोदा ही गोदा बरसावे का है उनके ऊपर। अच्छी इनका देखा, बड़की मास्टराइन भइन, ए मरही गुरुजी के। गुरुजी तोहई मार के बानर बने नहीं, बानर। कलुटाऊ तू चुप रहा, देखा जैसे मास्टर जी है ना वैसे गोदी गोदी छिनगावे लागब उनका। देखा अब हम कितना दम बात हो रही। हाँ, देखत रहा। गुड मॉर्निंग सर जी। ठीक है, ठीक है। हाँ, बोला, बोला, कैसे बटुए, बोला। का हो, का बात है? अरे गुरुजी, जब आप ना आए रहे ना, कुछ बोलत रही। बोला, का बोलता हो? गुरुजी, हम कहत रहे हैं कि हमार होमवर्क पूरा नाई बा, हमार तबीयत खराब रही। अच्छा, अच्छा, ठीक, कोनो दिक्कत नहीं है। हाँ। अब हमार बात से ध्यान सुन ला, अब ही लागे, तू सब, सबको जा, जा घरे, ठीक है? अरे, हमार चटाई छोड़ा, हमार चटाई छोड़ा, छोड़ा। रुका भाई, रुका, रुका। हाँ? पहले पूरी बात सुन ले, जा, कौन हाथ गया, भागत हाथ गया, मतलब तोहार से पढ़ाई में दिल नहीं लागत। तू सब सोचत रहा कब छुट्टी हो, कब भाग ले। ए सर जी, हमार दिल तोहरे में लागत है। चुप रहा, कम बोला करा, ठीक है? देखा, तोका से अब्बे मतलब जाएगा घरे, और ना कल तोका से जब आवेगा स्कूल, तोका से के ना ड्रेस पहन के आवे के है, ना झोला और किताब लावे के है। अच्छा सर जी। हाँ। आज तो 5 जुलाई है, काहे फिर छुट्टी कइ देता है? छुट्टी नहीं करता ही। हाँ। तो आज छुट्टी करते ही, आज जा रेस्ट ले जा, और कल जब आवत जाया ना, जिन ड्रेस पहन के आवत जाया और जिन झोला किताब लेके आवत जाया। जी, बिना कपड़ा का उबई पढ़ाई? मतलब दूसरा ड्रेस ना पहनबा, दूसरा कपड़ा पहन के आउबा। काहे गुरुजी, कल आपके बारात जाए का? बारात न जाए, जब तुसे कल आउबा तो उसे पता चल जाए। ठीक है। गुरुजी, हमरे माई कहे रहे ना, हम अपन चटाई ले आई थी, मैं चटाई सब बैठे थे ना, हमार फीस थोड़ा कम कइ दा। अब मैं देखता हूँ ना, ये जुतवा निकाल के मारब, ठीक बा? रच कम बोला करा। हे पढ़ाई आई हो, चुप, चुप रहो। पढ़ाई आई हो? हाँ। लिपस्टिक लगाए ले हैं, पढ़ाई आई है। लिपस्टिक लगाए पढ़ाई होत है? एनहुत लगाए हैं। तो का दुना जने का है, ठीक बा? हे सर जी, हम तो लगाव सकित, हम तो जवान ही बड़ी है ना। जवान बड़ी से मतलब ना बा, स्कूल में लिपस्टिक ना लगाए जात। जना आई हैं बराते में ही, आई हैं लड़के पटावे। ओ सर जी, तोका इम्प्रेस करेगी। इम्प्रेस करे आई हैं, जना ही दुल्हा देखे आई हैं। दुल्हा ना है। सुन पहले। जैसे आप हमरे ऊपर ध्यान देवे जाते दे, इधर दे। सर जी, नहीं। बात सुन, तोहन दोनों मिली कल से लिपस्टिक ना लगाउबे, ठीक है? बिना लिपस्टिक के उबे, ना सिंगार करबे, ना पटार करबे, सिर्फ और सिर्फ सादे में उबे, एकदम कपड़ा वो ड्रेस पहन के, बाकी कौनो कुछ पोते के ना है शकल पे। और सर जी, हम का कहत हई? हाँ। आज हमार लेट से छुट्टी करा। निकला, निकला, जा, जा। सर जी, हमरे घरे बर्तन चूल्हा करे के पड़े। हे, तहार फाट बा। ससुर, तू तो और एकदम जौन है, कुछ ही तरह ड्रेस नहीं पहन के तो एक दिन। सब ड्रेस सियाए ले हैं, सब ड्रेस पहन के आवत हैं। तू ही नहीं क्या जौन ड्रेस नहीं पहन के होता है। गुरुजी, टेलर नाहीं देत हैं। टेलर नाहीं देत हैं। जा, जा, निकल। चलो, छुट्टी। छुट्टी, छुट्टी। जौन कहीं याद बना? हाँ, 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 याद बा। कल बिना ड्रेस के आवे क्या, दूसरा ड्रेस पहन के, मतलब दूसरा कपड़ा। हे मार चटाई छोड़ा। हाँ, जा। चल, निकल। जा, जा। अरे, जा भाई। कहो, का बात है आज सर जी बिना कापी, बिना पेन, बिना बस्ता के स्कूले बोलाए हन पढ़ावे? हम्मे लागत बा गुरुजी अपने से लिया चले टूर पे। चल, अब घूमब और बढ़िया बढ़िया आइटम खाब, खूब मजा आए। करियंडू जाही बड़का टूर पे। आन्हर भाई ने जाही टूर पे। के जान गुरुजी की कोनो कार्यक्रम होई तब? अच्छा, कार्यक्रम होई तो गुरुजी घरे बोलाई हैं कि हुआं स्कूल में बोलाई हैं? अरे, स्कूलवा में से ले चली अपने घरे ना। अच्छा। के जान गुरु सरपत दे। तो सरपत ना कहत सारे बड़ेर, ओका सरप्राइज कहत हन। उहे, उहे। भाई सब अरे कोई यहाँ पढ़ाई लिखाई अउबे नाहीं करत। आज एको लड़के देखात नाहीं है, लागत कौनो अइहन का। गुरुजी, पाँव लागी। ठीक है, ठीक है। ई बतावा जा, हम कब से आए हियाँ बैठा ही, लखा टाइप से लेट काहे आवत है? गुरुजी, तू एका बतावा। हाँ। आज कस बिना डर से बोलाए हा? तो कस आई चल के ना हमार धान लगावे के है। हम धान ना लगाउब, हमरे माटी लाग जा, हम पढ़ाई आई, तहार धान लगावे ना आई। देख, हम धान ना लगाउब, घाम में हम करिया हो जाबे। देखा गुरुजी, हम धान ना लगाई पाए, हम जात बाटी अपने घरे। ए, ए, लौट, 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 लौट। कहाँ, कहाँ? बैठ, बैठ। के जबरदस्ती कर बैठा है? हमार बात ध्यान सुन ले जा, ठीक बा? तोहार से एक भविष्य ना हमरे हाथे में बा। अब पूछा कैसे? कैसे? अगर हमार धान न लगावत जाबा, तोका से हम कइ देब फेल, ठीक बा? आ 0 नंबर दे देब, ऐसे लड्डू दे देब, लड्डू। ऐसे कैसे फेल कर देबा, जब हम सब खूब दिमाग लगाए पढ़ब, अच्छे से पेपर देबे, तो कैसे फेल करबो? तार बापो न फेल कर। चाहे जितना दिमाग लगावा, तोहार से भविष्य हमरे हाथ में, ठीक बा? जौन चाबी बा, हमरे हाथ में बा। जब मन कहे यहाँ ऐंठब, जब मन कहे यहाँ ऐंठब, ठीक है? हम एक्को नंबर न देब तोका से के। कौनो जबरदस्ती बाटे? हम तोहार धान ना लगाउब तो का कइ लेबा? हमार बात सुन ला, जे हमार धान लगाए, हम वही पास करब, वही सब ज्यादा नंबर देब। हम लगाउब गुरुजी। अरे बेटवा, शाबाश, शाबाश, शाबाश बेटवा, शाबाश। हाँ। तू जानते हैं, हाँ। तू हमार निक्का लड़का, सबसे बढ़िया लड़का, तोका ना सबसे ज्यादा नंबर देब, तोका ना इनका चारों जन में तोका टॉप कर देब, टॉप। ए गुरुजी, ए, सब ज्यादा पढ़े लिखे तेज हम बाटी, हमें पास करबे। ये तो सारो लीचड़ है, देखता बिना डर से कह दिया। देखा, पढ़े लिखे से कुछ न होए, जे हमार धान लगाए और वो बढ़िया से वो चल के, हम वही के नंबर देब, वही टॉप करब और तोका सगरे फेल कर देब, ठीक बा? हे बेटा, तू चला। चला। सर जी, गुरुजी, रुका, रुका। गुरुजी, हाँ। हमहू लगाउब धान तार, हमहू लगाउब। गुरुजी, हमहू से लगाउब। हाँ, हमहू लगाई देबै। देखै, जिंदगी के सवाल है, माई बाप इतना रुपया पैसा पीछे लगा लगा पढ़ावत लिखावत हिन, अगर फेल होइ जाओ तो जिंदगी भर के मेहनत खराब होइ जाए। ठीक है ने? हाँ, गुरुजी। घाम लागे, करिया हो जाब, हमरे सीत लागे, हम घरे भाग जाब, ई सब बहाना ना चले, ठीक बा? तो चल, पहले हमार बेरन उखाड़े के आई, ओकरे बाद धान लगावे के आई, ठीक बा? लेकिन तू पहिला मास्टर जी ऐसे ना जो घरे काम करवाता, हम सब खाली पढ़ाई लिखाई करित, केहू के बर्तन चूल्हा, केहू के चली खाना बनाई, केहू के धान लगाई, केहू गेहूं काटी, केहू कुछ करी, ई सब नाई बा हमका सबके करे के। तोका से पढ़े लिखे कौनो जरूरत ही नाई बा, तोका से बिना पढ़े हम पास कर देब। अरे तो जब हमरे ससुरे वाले हमार बियाह होए लागे सवाल पूछी, जब मैं पढ़ाई उतने रहत का तो ठेंगा। अरे अपन मार्कशीट दिखा दू, मार्कशीट कर दू, डिग्री देखा, पास है, वो फर्स्ट क्लास, चला चुपचाप। मतलब नाई होता है। और गुरुजी, हाँ। हमें टॉप कर दिया बस। अरे तोका सब ज्यादा नंबर देब, देखा चारों जने में जे बढ़िया लगाए सबसे अच्छा, वहीं के ज्यादा नंबर देब। अरे गुरुजी, हम अपने घर ना बहुत अच्छा धान लगाई थी, हमका एकदम टॉप करा। चला जा, चला। चला ठीक है। तबाही सरवा हम समझिन न पाई, रोज गुरुजी लेट आवत हन, आज के सबसे पहले आई गए हन। अरे चला जा भाई, लेट ना करा जा, चला। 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 अब जा लड़के, अब जा। अरे सरऊ करियऊ बे। हाँ गुरुजी, आ गए, बतावा। यही हमार खेत है, ठीक बा? हाँ। हमार मुँह जिन देखा जाऊ, खड़ा। बढ़िया लगे काम पे। 70 में 70 नंबर लेब। कहता रहे तोका 100 में 100 नंबर दे दे। बैठे। हे गुरुजी। हाँ। पानी और नाश्ता टाइम टाइम से भेजवाए दे, और गर्मी ज्यादा पड़ता है, वही फ्रिज वाला पानी भेजवाए, नॉर्मल नहीं। अरे हे पगली, बेरन उखाड़े को बेरन, घास उखाड़े तो घास। अरे, हम अपने घरे कुछ नहीं करे गुरुजी, बेरन ओरन। अच्छा, मतलब हम घास उखाड़, घास लगवाउब, अपने खेते में जो है घास जमवाउब? अरे गुरुजी, बता देना, का मारा था उसको लोग? मारे तो ना, ये ठीक बा, बेरन दे कुछ आ रहा है, ठीक बा? हे गुरुजी। हाँ। समोसा और माजा। अरे, तुसे जो ना उखाड़त रहा, हम नाश्ता पानी तरह से लेके आवत, ठीक बा? ठीक बा। Manchurian rice. हम लेके आवत नाश्ता, हाँ? ठीक बा गुरुजी। उखाड़त जा। हे कलुटो, जल्दी जल्दी उचार रे। बहुत कूदी रहत गो। अरे जाबा टूर पे घूमे। भगवानों में का जनी कौने जन्म के हमका दुख देत हन, हम अकेले ही परेशान होत हई। बेटवा हमार एक मास्टर होइ गयो बाटे, ओका घरे दुआरे खेती बाड़ी से कौनो मतलबे नाई बाटे। करियंडू रची, जल्दी जल्दी उछाड़ा। ज्यादा चबर चबर ना बोला ना, एक पड़ाका मारम ना दांत पूरा झर जाए। तोसी ज्यादा उचारे बाटी, देखत बाटू कितना उचारे ही। गुरुजी कहे बाटन, जे जितना ज्यादा उचारे, उतना ज्यादा नंबर देब ओका। हे, हे, गुरुजी सबसे ज्यादा नंबर हमका दें, सबसे ज्यादा हम उचारे हैं। अरे हे, तोहका से के कहे हमार बेरन उखाड़े के? हाँ? के कहे से तुझे कहाँ चोर हत गया, जौन हमरे खेते में आई हत गया? हम तोसी पूछे थे, तू के हू? अरे भैया, हमार खेत है, हमार बेरन है ई। अब पगलाई गई बाटू का, हमरे गुरुजी खेत है, हमरे गुरुजी के हैं बेरन उखाड़े के, अब पूरा बेरन आज उखाड़ब। हमका त नाय लागत है तोहका से गुरुजी भेजे हैं, तुझबे जरूर हमार बेरन चोरी कई कई बेचत जाबा। अदगम निछान पगलाई हो बूढ़ा का तू। ए अनहरी है, तै के उखाड़त है हमार बेरन? देखो तो पता है कि नाय? आन्हर तू अब उतार खानदान है, समझू आन्हर नाय, उ चश्मा लगा रही फैशन के मारा। हम अपने बदे एक पानी लेके आई, तोहका बदे नाय। कमवा के करत बा, तहार मौसा करत बाटे हियां। अरे तोहका से हम कहत हई, कवन जरूरी बा हमार बेरन उखाड़े के बे, हमार पूरा खेत परा बाटे। ए, गुरुजी कहे बाटेन, जे जितना बढ़िया बेरन उचारे, उतना बढ़िया नंबर दे, हमें से पास करी, ई नाते उखाड़त बाटी। कहाँ, कहाँ हैं तोहर गुरुजी? ओ गुरुजी का बाटेन, नाश्ता लेके आई, 5 वाला पार्ले। अरे त चुप मारो, गुरुजी के नौकरानी है। का कहू है? गुरुजी के नौकरानी धलवा। हटा, छोड़ा, बड़की पियासी भई हईन हो। जुठा रहता है। और का? ले, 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 पी ले, ले। अरे हट तो। हमार पानी अड़ाए तो कितना नुकसान करत है हमार बेरन से। ए, का बात, का बात? गुरुजी देखा इनका के, इनका बस चबर चबर बोलत हईन। अरे हमार माई हईन। तहार माई हईन? हाँ। जैसे भिखारी लागत हईन। अरे ससुर माई हईन, हमार डंडा कहीं मारब, ठीक बा? तुरंत अपन काम कर, कर अपन काम। कहो बेटवा। हाँ। ई सब के हवाई? अरे ना, हमारे स्कूल के चेला हैं, तू कहिए परेशान रहू ना, कहत रहू, ते धान ना लगौते, बेरन ना उखड़ते, काम ना करते, यही खातिर आज अपन पूरा चेला लेके आए, इन्हन बेरन उखड़िया, उखाड़े के बाद ले चलिए धान लगइया। अच्छा बेटवा। हाँ, हाँ। अरे बेटवा, हम तोहरे बारे में ना हमेशा गलते सोचत रहे। तू इतना निक बाटा ना, हम ना जानत रहे। हे, का खड़ी है? उखाड़, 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 जल्दी से उखाड़। उखाड़, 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 उखाड़। हे, तोहार नौकरानी ना होई समझू, जौन ऐसे हमको धक्का देत कि अब गिर जा, मुंह टूट जाए तो वही करबू। अरे, गिरी ना जाबू। हमरे माई से अगर जबान लड़ाबू, फेल कर देब, ठीक बा? हाँ, तो सर जी अपने माई के काते समझियो ना बैठावे। उखाड़, उखाड़ा। गुरुजी, हम इतना उखाड़े बाटी। हाँ, हम इतना उखाड़े ही। सब लाइन से उखाड़ा यार, उखाड़ा। अब हम मार के पिछवाड़ा तोड़ देब जी, हमके मारत हो चोरवा। बैठ रे। नहीं तो। ये कल उठाओ। बैठ, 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 उखाड़। बेटवा, हाँ। इन्हन धान पूरा लगाई देही। अरे, इन्हन के लाई, इन्हें पूरा बेरन उखाड़िया, धान लगाइया, तोहार खेत बनाइया, एकदम बढ़िया से, तोका कुछ करे के नहीं ना। तू चुपचाप मेड़े बैठ के देखू, इन्हन लगाइया। चला ठीक बाटे। ठीक है ना? इन्हन के कुछ खिया पियाया? अरे, इन्हन कुछ खिया पिया के नहीं ना, इन्हन बैल हैं, इन्हन फ्री में काम करते हैं, ठीक बा? बैल ना होई सर जी, मजबूरी में काम करता ही। ठीक है, ए, हम चलते खेते में, ठीक बा? तुसे बेरन उखाड़ के लेके खेते में आवा, ठीक है? हे अम्मा, चला खेते में। चलो ठीक बा। हाँ, चला, जल्दी से आओ, चल लेके। चल रे, अपनों से चली, चल उठ, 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 चल। अम्मा, तू का खेतवा में हली हो, मनई जब कह बाटी तो? तोहार मनई एक्को देखात बाटे? अरे, ओन्ने बेरन उखाड़ते न आवत होइया, ठीक बा? एक काम करा, हम जाते थोड़ा काम हमका, तू अपन ओन्ने बढ़िया से लगवा लू धान। त हमहू मेड़े बैठी? और का करबू? मेड़े बाबू चुपचाप फर्स्ट क्लास बैठे जानता हो, एकदम राजा बाबू बन के। तोका काम नाहीं करे का है ना, तोहार बेटवा जब जिंदाबाद बने, तोका काम ना करे के पड़े। आओ मेड़े पावा। चला ठीक है। हाँ, हम जाते उनसे काम करा लू, ठीक बा? उन्हन के समझाए त अच्छे से लगाइए ही ना कि खें लगाई ते खहुआ लगाई। अरे त का तू आन्हर रहू, हियाँ बाटू ना, अपने हिसाब से लगवाई लू, कत्तौ जाओ जिन, उन्हन साथ साथ खड़ी रहू। अरे त चार पाँच मिला है त का करब, हम कुल मिलिक पहटा पहटा देखब, कड़ियाउब धान। अरे तीन दूरी से लखत रहू ना। चला ठीक है। हाँ। ठीक बा, जा। सर जी, नाश्ता पानी छिनारे कुछ नाहीं कराएन, और जो नाहीं आइ गया इनके खेते में धान लगावे बरे, हमरे बहुत तेज भूख लाग बा। ए, सरवा इतना ही मेहनत करे को इतना, हम सोचते फेल ही हो जाए, बहुत मेहनत करते बाटी। नाहीं कलुटऊ, तब तो लक्का से क्या, नाहीं सर जी, हम तार धान लगाई देब, हमका पास कइ दे। हाँ। अरे डेरात बाटी घरा वाले के, अगर फेल हो जाब ना, बाबू हमरे लाठी लाठी मारत हैं। हाँ, तो नकली मार्कशीट निकलवाइ ले है ना, कह दे, "ला बाबू पास होइ गए।" तू ही नकली मैडम भैया। चोरऊ नाहीं ते हम। कौने खेते में लगावे के है? अरे, इहे खेतवा देखात नाहीं बाटे, इही में लगावे के बाटे। नाहीं देखात नाहीं हमरे, तोहरे देखात है। चश्मा लगाई दे का, आँख वाला? लगवा देबो तो है। तो कैसे तई पढ़त रे, जब तोरे नाहीं कुछ देखात है तो? अरे भैया, हम पढ़ ले था, तू अपन देखा, हमार ना देखा। हाँ, तो जाके लगावा और सुन ले जा, अच्छे धान लगावत जाया, गझिन गझिन बीड़े जिन लगाया। तो के लगाओ यहाँ? अरे तू का लगाउबा? तो तू ना लगाउबू, बड़का राजू बाबू भैया हूँ। अरे हम का करे लगाई, हमार बेटवा हरक के गवा माई, तू खाली मेड़े बैठ के उन्हने से लगवाऊ, देखते रहू। ठीक बा, तू ना लगाबू, हम ना लगाबू, बात क्लियर है। चलो साथे साथे लगवावा, तब ऐसा रहे। अरे जा, जा लगावा, उतना हम देखा था अकेला ही एक दिन में लगाई डारे है, तुसे चार चार जने हाथ गए, 2 घंटा लागे। बुढ़िया बहुत कांकड़ी में है। ए, करियुआ, चल लगाओ। अरे चला रहा हूँ। जा, जा, जल्दी जा। अम्मा, एक काम कर, जा नाश्ता ले आवा। पहुँचो ना, जा नाश्ता लेते आवा। हाँ, तो भूख लगा बाटे, गुरुजी सुबेरे एकदम बोलाए ले रहन हैं। अपने घरे से ना खाए का, रोटी उधरे, उधरे से, उधरे से जुटा, उधरे से। चलावा। कैसे धान लगाई जात है दीदी? ए, ए, हवा बाहर के बहत है, यार गाड़ का एक लगावा बाहर मोह कर। हे करियंडवा, मारम ना। अरे हे, हे। ये भगवान, कवन कवन लड़कियां लइया के देहे बाटे खेते में। करे कुल बेरनिया गोली जाई देत है। लगावत है, ज्यादा दिन बोलू बस। अब आ लागत तोरा यही पनिया में। अरे रे। अरे का लखा तो हमार मुँह लखा तो लगावत जा, लगावत जा। नाही लखिन नहीं तहार मुँह। ए, लखिन ला। ए बूढ़ा, आवा लगाए ले नहीं तार, तो सुधते रही कुल हो जाए। हिल जाब ना, तो चढ़ई एड़ा मारा कुल हमार बेरन छीट जावत है। अगर ते हमरे गुरुजी के महतारी न होती ना, आज हम अभी हेंगाई दे। ए बूढ़ा, ए, हमका बिल्कुल नहीं। चल, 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 जल्दी लगाओ। हे, यहाँ जोताई, यहाँ, यहाँ लगाओ। अरे लगाओ जा जल्दी, जल्दी। कहो, बड़की मनीटर भरे हो, आए हियाँ धान लगावत बाटू। आ तौने कहत रहो, घरे हम कौनो काम नाहीं करित, केवल जाइत है पोथन्ना उठाए के, अब पढ़ित है, लगावा धान लगावा। इहिम ना बहुत मनई हगे रहन। हाँ, तो पी ले पनिया हगे रहन तो। ए करियो, ए, ए कलेक्टर के साहेब, देखा कलेक्टर के। देख लिए। चला लगावा, दाँत जिन चिंगारा। हाँ तो दई, ज्यादा जिन बोल, बताइ देत ही। एकर धान पौड़े ना पावे, तनी गड़े जात जाया। अम्मा खिसियाबू ना, एक बात कही? हाँ, बोला। एक धनवा केथे भी लगावत हूँ, जब तू मर जाऊ तेरहिए में चाउर बने का? ठीक है, गाड़ू ना लिया चला बाबा, तोहरे माई के लगे ना तब बताइए। अरे, अरे, गोड़वा चढ़ गया रे, अरे भाई रे। का गोड़वा, हमरे गोड़वा के निचवा करे बाटू, गोड़वा अपन मुड़ी धइले। अच्छा, लगाओ, लगाओ, लगाओ। हे अम्मा। हाँ? बहुत तेज पियास लागा है, एक काम कर, तू पानी ले है, तू पी ले। एकदम पगला तो नाई है, देखा छे तो बड़ी निक है। पानी खेते बाटे, पी नाई पावत हूँ, है ना पानी होते तो हमको कर तू। एका पानी पियब, गोहदरिया वाला? केस गोहदरिया वाला? एमे दिनिया भरे गोहचारा है पानी, गंधौरा पानी पियब? जाए सीधे ठंडा फ्रिज के पानी लेके आओ। अरे एकदम साफ पानी बाटे। एक पहटा लगाई ना, पियासी हो जाई। अम्मा। हाँ? देखा कितना बढ़िया लगाए बाटी, लाइन टू लाइन में, देखा, देखा। हम बिचवा में के लगाए, तोर माई यही लगावई। ए, बिचवा में छूट गया है। हाँ। रुक जा, लगावा दे बीच में। अरे मोरे माई। छिनारी के पास होई चक्कर में काऊ काऊ करे के पड़त बा, इतना तेज घाम है जो ना है। खींच देखा। ऐसे तू तो लगाऊ भैया, हमार बेरा ना आधा खेत ना पहुँचे, पूरा बेरा ना चुक जाए। तो गुरुजी कहेन बेरन खत्म हो जाए चाहे खेत में लागे चाहे ना लागे। अब एका खना लागे, एका गुंडी लागे। अरे हे, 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 सही से लगाओ गुरुजी, नंबर काट लेही। अरे कीड़ा, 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 कीड़ा। कीड़ा रही। ज्यादा झूठ बोलबू ना, हे। झोटा उठा के पटक के नाचे लगबू। हे कलुटो, हे, तनी गाना वाना गाई दे। गाना? हाँ। हम लता मंगेशकर के बेटवा ही, अब पढ़े लिखे वाला लड़के ही, जौन गाना गाउब। अरे, जब पढ़े लिखे वाला लड़के धान लगाई सकत है, तो गाना काहे ना गाई सकत हो? तहिन गाओ ना, 15 अगस्त पे बहुत हीरो वाला गाना गाओ थी। हाँ, गाओ, तहीं गाओ। का हम गाई? अरे, जौन तोहरे कुछ आवत होई। हमरा ना आवत, हमरा पढ़ाई के अलावा कुछ ना आवत, हम एमए बीएससी कइके ना मास्टराइन बनब। ए, हम। गुरुजी के माई गई ही, गुरुजी के माई, गावा, गावा। घाम लागता ओ राजा, घाम लागता, तू ता बहरा में करेला आराम, राजा जी। अरे, हे, हे। घाम लागता। बुढ़ाई गई है, लेकिन गाना गावत हईन जवानी वाला। घाम लागत हो, घाम लागत बा। सैया मोरा धके कोरा, गोड़ पे तू चढ़ाइबा का? एके रात में चांद के पार ले जाइबा। ए, बूढ़ा, ऊपर का छिड़कत हू? अरे हम नाचत ही, छिड़कत ना है। बुढ़ाई जाए पगला नहीं। का निक रहा? जाना हियाँ बतासा पेड़ा लेके आए बाटी, जौन खाए बाटी, निक बात है। सुन, सुन, एक बात तोर ना हमका बहुत बुरा लाग है। का? तै हमका बुढ़िया कहे ना। और का, तू जवान हो, लवंडी हो। तोर माई बूढ़ा हो जाए, तोर बहिन बूढ़ा हो जाए, तोर पूरा खानदान बूढ़ा हो जाए, अबे हम जवान बाटी। जवान बाटू? तौ का? कौनी ओर से? ना दिखाता? अरे बुढ़ाई बाटू। इनका जींस का पैंट दे देना, पहिन के भाई पूरा गांव घूमही, समझे? छक्कवन की नहीं है। बात बताई, जवान गुरुजी जींस पहने थे, वही टांग लेबे कर, पूरा गांव टहरा करा तू। नहीं, नहीं, हमरे बेटवा का बहुत बदनामी है, हमार बेटवा पढ़ावत ने। तब केस कहत बाटू हम बूढ़ा नहीं, जवान बाटी? ठीक मारत नाई कुल पहिनी, अगर बेटवा हमार नौकरी न करा होता ना, हम सूट सलवार पहिन के घूमे थे। पहले एक बात हमारा सुन ला, घरे से इतना अच्छा अच्छा कपड़ा पहिन के आए और नदीगढ़ तो ही हमें माटी लगावत है। ए, बकवास बहुत हो गया, तू से धान लगावा फटाफट। का लगाए? धान लगावा। हाँ, तो चाउर हमसे थोड़ी होबे खाई। अरे, ना खाई अबू, लेकिन तहार गुरुजी कहे हैं ना। नंबर ले चक्कर में खाओ, खाओ। चला लगावा। न दाना, न पानी, न समोसा, न चाट, न फुल्की, कुछो ना मिला, खाली वही धान लगाओ, वही धान लगाओ। हमरे महतारी के पता चल गया ना, तो जान ला मास्टर के जो ना पैंट उतार के मरिही गरम चिमटा लगाई के। गरम चिमटा छुआई है? और नाहीं त का। हे, हे, का हो रे? का बोलत ना? एकरे मेर गया, उसे चप्पल ले आओ, जल्दी चप्पल ले। चक्कर आवत, चक्कर। हाँ। चक्कर आवता? हाँ। तब एका ओलार देना, ना गिर जाई। ना, ना, ना। ओलार दो, हम ओलार। इनका लिया के जाते घरे। छोड़ा, छोड़ा। हे, हे, हे। चल। हे, नंबर कट जाए, जल्दी आ जा। अरे, नंबर का भाड़े पहले बच्चे क्या? देखा, हमरे समय सब ना दौरा लग जाते, अब मऊ जाते घरे। एक जने कम होइ गए, दुई जने। एक काम करा ना, तुहू लगवाई ला, जल्दी होइ जाए, नहीं तो हम दुनो जनी नान नान है। चला ठीक बा, लगावा। आज रिजल्ट आए। आज रिजल्ट आयत ना, सबसे ज्यादा नंबर हम पाउब और टॉप करब टॉप। तोसे ज्यादा टॉप हम करब, काहे कि ना सबसे ज्यादा धाने मेहनत हम करे ही। ए देखा, सबसे बढ़िया धान हम लगा रहे, ई नाते टॉप करब। बजरंग बली के 10 किलो लड्डू माने बाटी। अरे हे, तुसे चुप मार रहा, पूरा स्कूल भर में ना हम टॉप करबे, काहे कि धान एक नंबर हम लगाए रहे। बताओ, बताओ। हे, तो मेघौन की नैया उछड़त रहन बा। अरे, टॉप हमहिन करबै। हाँ, चला देख लेते हैं। चला। टॉप हमहिन करबै। गुड मॉर्निंग गुरुजी। गुड मॉर्निंग सर जी। नमस्ते गुरुजी। नमस्ते, नमस्ते। बैठे जा, तोहर तक रिजल्ट आए आज, हाँ? हाँ, हाँ। सबसे ज्यादा नंबर हम पाउब, ओकरे बाद करब टॉप। हम टॉप करब। देखित है। का देखबा, हम टॉप करब। फर्स्ट हम आउब, इहो फर्स्ट हम आउब, तू सेकंड आउबा, एकदम थर्ड आए। चुप रह जा, बकवास न करत जा, दूध के दूध, पानी के पानी हो जाए। भाई, तोहर से रिजल्ट तोहर से सामने आ जाए, ठीक बा? जी गुरुजी। रिजल्ट सुनाई? हाँ गुरुजी। अनारकली 3 नंबर। Yes sir. 3 number, 3 number. 3 number, 3 number, बूढ़ा 3 नंबर पाए। घनश्याम उर्फ कलुआ। हाँ गुरुजी। 5 नंबर। 5 नंबर। देखा, टॉप तो हमहिन करबे स्कूले भरे में। जहरीला उर्फ प्राची। हाँ। 1.5 नंबर। 1.5 नंबर पाए बच्चों, तीन कहूँ के। मुन्ना लाल उर्फ डड़ियावा। डड़ियावा नहीं आई। उ ना आइबे? नहीं। उ 0 नंबर। सर, ना कमो टाइम से अइहैं, न जौन है का होत है पढ़िहैं, तो 0 नंबर पउबे करिहैं। ला उनका रिजल्ट उनका दे दिए तुसे। लेकिन गुरुजी, हमरा सबके साथे नाइंसाफी करे के, धान लगा तो के सबके एकदम टॉप नंबर दे, पास हो जाबो, एके 3 नंबर दे आ। अरे तो का स्कूल हमरे बाप का है, हमरे घरे का है? जितना पढ़त जाबा उतने नंबर मिले, ठीक बा? ये बतिया पहिले काहे नाहीं बताया, हाँ? अगर पहिले बताए होई, तुसे हमार धान ना लगौता। हाँ, तोहार नौकर रही, धान लगाउब हम। अगर इहे जौन है धान लगाउब, चाहे पढ़ाई कैले होई, तो एकदम फर्स्ट डिवीजन आइत हम। देखा, तोरे से पास मौका ठीक बा, अच्छे से पढ़त जा और दिमाग लगावा, ठीक है? और तू ज्यादा, तोहार सबसे कम नंबर बा, 1.5 नंबर, ठीक है, पढ़ा। गुरुजी, तू तो कह रहे थे सबसे अच्छा धान लगाए, एकदम फर्स्ट आए। हाँ, सबसे बढ़िया कलुआ लगाए रहा, सबसे ज्यादा नंबर पाए क्लास भर में। ई सबसे बढ़िया ना लगा, नहीं तो खाली गोहचारत रहन खेत में, धान हम सब मेहनत से लगाए हैं। अब फालतू जिन बात करा, ठीक बा? फालतू दिमाग यार वार ना दौड़ावा, डेली टाइम से पढ़े आवत जा और टाइम से अच्छे अच्छे से पढ़त जा। अच्छे से तो पढ़बे करब, लेकिन आज के बाद ना तोरे स्कूल से नाम कटाई लेते ही, दूसरा स्कूल में नाम लिखाओ। हे, एक काम करा, फटाफट किताब निकालत जा, किताब निकाला, पढ़त जा। आजे मऊ तोरे स्कूल से नाम कटाऊ भाई। पढ़त जा, पढ़ा, पढ़ा, बकवास ना करना, फिर फेल हो जाबा। पढ़ा, किताब निकाल ला। ओनहु नदी गाड़ू खूब कूदा रहन, सर जी हमका जौन है पास कइ देई, उनका जीरो बटा लड्डू देहे हैं। का बताई, बहुत मार खाब, बहुत मार खाब, घरे जाबे एकर रिजल्ट लेके। मार जिन खाया, बताइ द्या सर जी के नाम कह द्या, सर जी ऐसे ऐसे हमरे सबके साथे करवाएन है और लास्ट में हमरे सबके फेल कइ देहेन। एक राजा बगीचे में बैठकर आम रखा रहा था। उस पे एक लड़की आती है, बोलती है, "राजा, मुझे एक आम दे दो।" राजा बोलता है, "ये मेरा बगीचा, यहाँ से भाग जाओ, नहीं तो तुमको मैं जूता चप्पल लात मारूंगा।"